ये तो भाई सोते हैं। काका, ओ काका। का भाई रे? काहे सोन किया रे? ओ काका, तू तो कुंभकर्ण होइ गयो। आखिर अतना तेज चिल्लात काहे हो? काका हो, अरे 3 बजे से हुआँ सूप बाजे लाग सबके घर में, कड़बड़, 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 कड़बड़। और तू अभी सोते हो कुंभकर्ण तना। अरे उठो, तो हम का करी? अरे काकी का तो जगाए देतू, सुपवा पीट आवे। मने हम 2 बजे रात तक के साँड़ बहल्ला रखायन है। अरे काका, साँड़ बहल्ला तू खेते में रखायो, तो हम का करी वहाँ? करो ना तू कुछ, जाओ तुहिन जाए के और काकी का अपने जगाए लो और हमका सोवे दो। काका हो, का होय, आखिर का चाहत हो, काहे जुका हमरे लाग हो? देखो, ऐसा है कि हाँ, हाँ, जल्दी बताओ। ईश्वर अइहें तोहरे घर मा। काहे, तोहरे घर मा ईश्वर का नाहीं आवे खाए? हमरे घर से दलिद्दर जइहैं। ओ भइया, मोलहे। हाँ काका। एक बित्ता गन्ना अपने काकी का लायक दे दियो। काहे काका, लाए नहीं रहा गन्ना बजरिया से? अरे हम जानिन नहीं पावा कि काल हड़ हड़वाई है। ठीक है, बैठे रहो और हम लिहा आइत है एक बित्ता गन्ना। तू बैठे रहो, एक बित्ता का और बड़ा ले लीबे। हाँ भइया मोलहे, ले आओ भइया, तनी भर काम है, ले आओ, ले आओ। जाओ तब कौनो त्योहार आई तो तुरंत गन्ना ले आओ, कहूँ कुछ होई तो तवन ले आओ। वो का ना, होली आई तो गोझिया गुलगुला खातिर गोझिया गढ़नी ले आओ। सब इनका खंगे रहत है, जाइए इनका फिर लेके आई जाए गन्ना एक बित्ता। ये आओ कथवा आया। चली भैया पहुड़ी, वाह देखो वाह, सारे से तैयारी एक बित्ता गन्ना का मांग ले, वाह बरबराते जात है। यकीन है, एकरे पास बस मांग बैठो तो यह प्राण पहले निकल जाई। ये बित्ता गन्ना के तो देख कस बरबरात है, गोझिया गढ़नी को ना होने आज एक साल बाद भी होली आवे का, आज ही नाम लिहा है साला।